भाई, अगर ससुर आज आए होता खेते ना, तो अब उनका चंपा का ना, चंपा कली बने दी हम। चंपा कली ना, हम अनारकली बनोबे, मिले तो आज चंपा कली तू बनोबे क्या? अनारकली ना। अरे बाप रे बाप, का बच्चा, बारे तो आहा, जड़ात बारे। हाँ, और पुरवाई चापे यहाँ। और का दादा, आज छोड़ के कम बारे ही, आज भगवान जना ताक और लावा बेटवा, देखा कहूँ हुए लाग धाई दब गरा यार, हमरे लागत है। नहीं, आज घाम खुलता है। घाम तो खुल जाए। हाँ, तो हो बच्चा, आ लागत है मौसम खुल जाए, लेकिन हौना बहुत चलती है ना। हौना तो चलती नहीं है। हाँ। बांधे वहाँ पगड़ी बांधे के पड़ जात है। या बांधे ओंधे यही, हाँ। हमहू लाद लेहन, हम कहन लाद लेही में, जड़ात है, लेकिन छोड़ के और हुए लाग ढकता है यार। अब कहाँ से लाइब, घमो खुल जे तो ठीक है, ना तो बरत रहे ये दिन भर। हाँ, सही कहा था। कहाँ अटे निकर परा है? कहूँ ना, तुम्हें देखेन बारे रह जात रहन खेते कोरी, तुम्हें देखेन बारे हम कहन जाई थोड़ा सेक लिया यार, हाथ गर्मा हो जाए। तो आज जींस वींस कैसे पहन ले यार? जींस? हाँ? कहाँ जींस पहनी? अच्छा, ये जींस है का? और का? ई? हाँ? यार, हमार बेटौनत कही थी तो बाबू पैजामी यार पहिन ले, तबे यार सुबेरवा उठेन है, पहिनाए दीस और हम सोचेन जाई पेशाब करे, तो देखत ही तो बिलुकवा जौन हो पैजामिया में यार, वो है ते मिलते ना रहा, तो एका पूरा हियाँ गटिया ले उतार के तब पेशाब के है नहीं। ई जींस है? नहीं, और का, एही में की देखबे तो चैन लाग रहे ऊपरा। चैन? हाँ। हाँ, एक ठी थे लाग ऐसे। हाँ, तो ऊपर। उहे खोला जात है, वही कहीं मूता जात है। अच्छे, हम भुलाई गए रहे का? ना है यार, हम तो एक हमरे सबके जमाने में सब चलते ना रहे यार, का बताई, सारे एकदम खतम होइ गया हमारे बेटौने लोग, सारे एकदम मारे सारे कही साहब पैजामी आ बाबू पहिन ला, जाड़ा न लागे गरम पैजामी आ। अरे ससुरेगा। तो नया नया डिजाइन चल गया है दादा, हाँ, वही खान लगतो है मटियाइला, मटियाइला ना, हम सोचन पैजामी है यार। देखा सारे बापे के उल्लू बनवत है बेटवा। हाँ। चला ठीक है, बच्चा जात रहे खेते छोड़ के सिखा दिया, बहुत सही काम के है। एक लाउर रखी का? नहीं, नहीं रखा ना, जुग जुग जिया, चार पाँच के दहरक बाप बना ना। जाई चला जाई खेत जाई घूम आई। ठीक है बाबा जा। हाँ, ठीक है बच्चा, अब एका सब बुताई दे। चला घाम। जे घमत खुले न जाए तो फिर सही। एका बुतावा जे अपन। हाँ, सही है, चल तैयार बच्चा। आराम से जाया। और मौसी उसी भले है ना? सब भले हैं, आराम से जाया, गिरे पड़े ना। ना, ना, गिरम ना जात। अरे माई हो, अरे बाप रे बाप। ओ, आय, ई कौन सरवा धनिवा उखाड़ ले गया हो रे, कहो, दो पेड़ गोभियो ले गया। अरे, इनके मौसिन का लाइन मारी, हम जाई के ओरहन दी। इनकी ऐसे के तैसे मिल जाए ना, तो कहीं टंगरिया धर के चीर दी, एहरिया कहीं टंगरिया धर के चीर दी, उधरिया देखा हमरे सारे। दो दिन का भगवान बदरी कह दे, आज सारे उखाड़ ले गए सब हो, देखा। धनियो सरवे नोच लइ गे हो। ये तो अबकी हम सोच के सोचेन अपने बेटवा के हम का कहत है, बियाह करबे, 70 रुपया फूल गोभी होइ गया है। अबे उन्हन बेचन तब की अबे सावन में बेचे रहेन है, तो ससुर के परीक्षा के है न, इहो सार न परदेस जात है, न खेत बारी देखे, सारे एको कोनो कामो लायक ना न। या देखा हियाँ रही एक पेड़, हियाँ गायब होइ गए। हियाँ रही, हियाँ गायब होइ गए, का बताई एका। तू का हमरे सारे, हम अपने बेटवा के फोन करी, आज सारे हम ओहू के मारब, और जौन सार लइ गए होए हियाँ, ओहू के मारब। अबे हम इनके चमड़ी निकोल लेब आज, बतावत ही सारे का। इनकी मौसिन का लाइन मारी हम जा जाए। हेलो। Hello, hello. कहाँ है रे तै? यहाँ गोली खेल रहे बाबू। कहाँ गोली खेलता है? यहाँ ही यार। कहाँ यहीं कौनो ना हो है हमरे सारे के तुम्हें आई मारी वहीं ओलर परा जहाँ हुआ। हमरे सारे खेते के ना आया, हियाँ सारे चार पेड़ गोभी कौनो उखाड़ ले गया हमरे सारे। सारे चार पेड़ गोभी उखाड़ ले गया। हियाँ खेते आओ, खेते आओ, जल्दी आओ, आओ हमरे सारे तो जल्दी आओ, खेते आओ गोभी वाले। जल्दी आओ, जहाँ धनिया, गोभी बोया, सारे वहीं आओ जल्दी, ना तो का हो, तो आज हम पहुड़ा देब, आओ जल्दी। पहुड़ा आवत है, पहुड़ा आवत है। आवा, अब तुम्हें हम पहुड़ा आवत है, आओ जल्दी सारे आओ। अब हमरे सारे आज तोहार हम बजट बने देब। साथ सब हमरे बेटवा के जाति भाई, इनकी ऐसी की तैसी साला न खेते आए न बारी आए। दुइ दिन का भगवान कोहिरा बदरी कइ दे, आज तो थोड़ा खुलत तो है। गाड़ी में थोड़ के घाम लागे इनका, आवे तो आज सरऊ पहले इनका मारी और जौन सार आए रहा, ओका तो आज हम पाई जाब ना, धई के टंगरिया चीर के ओहरिया फेंक देब। साला बेटा काइस ना, इतना देर होइ गया फोन केहे। देखा, दुइ गोभी हियाँ क उखाड़े आए कि हियाँ का लइके गा, 70 रुपया फूल बेचे होए, सार अमीर होइ गया। हम सोचन बेच के काम करबे, अपने बेटवा के शादी फरवरी में तक के है ही नहीं। कहा बताई सारे आवन तो बाबू। का बाबू, अब इनके आवतिया बाबू के नानी। का कही, जड़ाता बाबू, बैठ गए तापत रहे। जड़ात हा, कबो खेतो तो घूमत हूँ, हाँ? उठ, उठ सारे, खेते उते आवत से घूमे या सारे, हियाँ के एक पेड़, हियाँ के दुई पेड़, हुआँ के एक पेड़, या धनिया उनिया देखत है सारे, कानी कौन नोच लइ गया ससुर। वाह, ही रहा हो। के रहा सारे, तू जानबो करत के रहा, हाँ? हाँ, सारे खेते बारी होगु ना, गोली खेले गए रहू। गोली ना खेले दादा, बिचारे गए रहे। का बिचारे गए रहू? का ओझाई कर दिया हुनुकी साले? बियाह देखे गए रहे। बियाह देख। बिचारे तो उनके आवर देखे ना, हम कल हमें फोटो तो लेके गए रहे देखे। पंडित भया तू? तो दादा तो पढ़े नहीं तो बिचारे लागे। हमसे कहा गोली खेलता ही तू? गोली के कहत रहा? गोली के कहत रहा, तुम्हें सारे मार देब एक्को चपोटा ना तू। सारे हमरे, ये साले कानी कौन नोच लइ गया, अब का बताई, अब का करी तो है, तुम्हें चटनी उटनी बना तो लइ गया हुए, अब वापस कइ दे। धान वान वापस कइ दे, लइ गए। तुहू केहू केहू सुलावत हू, केहू खियो खेते में से कहूँ से कुछ लइके आवत तो तुहू पे लहसुन ससुर सब खतम होइ गया। ओकरे बाद गोभी सारे चोरी होइ गया, गोभी 70 रुपया फूल आ सारे। ये सोचे रहन सारे कि ये सब बेच के तोहार अब की लास्ट फरवरी में शादी करबे, ये तब की आषाढ़ में बेच के तोहार परीक्षा केहेन हमरे सारे खेते आए हो। बाबू, यही सब बेच के माँ बियाह गौन करबा, जो पैसवा रखे हो कहाँ ले जाए? पैसवा रखे यहाँ सीजन चलतिया, 70 रुपया फूल देखत हा सारे हुआँ से हुआँ ले लगाए यही पूरा। इहे बेचतू 50-60 एक आध लाख तो गोभिये बिकत, ओकरे बाद लहसुन है, धनिया है, टमाटर है। और जौन, और पैसा जौन होए, उ का होए? और पैसवा रखे रहा, बहुत कौनो काम देबे, साले न कमात है, न कहूँ जात है। तो यहीं जुटाए रहत है, तो कहाँ कमाए जाई? कहिया जुटा रहत है ससुर, यहाँ ससुर, यहाँ देखा, यहाँ गोभी उखाड़े या, यहाँ के जुटा। ताजिन तूरिन यार बाबू, हाँ, हम तो लागत यही सुबरहिन उबरहिन के आटा कौनो उखाड़े। सुबरहिन के आप वही लड़का खेलत है, चाहे पूछा जाए। हाँ। उसे तुम्हें पता लग जा, अब ताजिन तूरिन या देखत है, या। इतना नोचे बहिने किया है। हैं, का भगवान? अब रहा 4 बजे, नोच के लेके गा, अब बहन गधा खेला चला, वही तुम्हें कई दिन बताई बेटवा, 4 बजे जब उठा था, तुरंत खेते पहुंच जाएगा। सारे यहाँ गोभी इतनी महंगी है कि लेके भाग जाएंगे। 2 दिन से आवत हैं, तुझसे बतौइया ना रहे, उनके बारे में देखे, तो हम कहीं ला, ये विचार उचार दी। पंडित भा हमरे सारे, तू बेचारा तो अपन तो कह ना सकता, न कमू कमाता, न कुछ। ससुर। गदहरवा जाए देखे। गदहरवा के ना देखा। हाँ, पकड़े रहे कैसे, नहीं भाग लिए डराए के। गदहरवा सारे थोड़ो लेके गए हैं, तुम्हें नहीं, मारा। बताए पनियो, बताए पनियो, रोडो कहीं गाँव होइए ना, काम ऊपर आके लेके जाइए, रोडो कहीं गाँव होइए। अब पता ना देखे या ना देखे या तू। देखे, ना देखे होइए, मारा जे उन्होंने गदहरवन का सारे। हाँ, और नासिक दूसरे गदहरन के मारा, सारे झगड़ा मोहल्ला मारा, ताकि चार लाठी तोहू फिर से पाओ। का बताई, खेते सारे संझा सुबेरे चला करा, दोपहरे तीनों टाइम। अब हम पंपी सेट लेके का भर दे। हाँ, भियान भर दे, ओकर सब देखे रहा ना, तोहरे चमड़ी निकोला। हमन सोना चांदी दोनों मिक्सचर के लगावे। हाँ, ठीक है, चला सारे। हाँ, चला तो सब सारे आए होता खेते, आज सब बचाओ, चल। बाबू चला तो आज इनका सारे हमारा मुंह धर लपेट लेंगे। जानता है सारे, हाँ। सब तोहरन जाति बा, अगर आज तू खेते गए होता, सारे सब सही रहा। जा तो रहन खेतवा, मैं बेचारा लग गई। ए, कहाँ गए रे तोहन? गौना कहीं। और रास्तों में का खेलते हैं? छिब्बी। ये बे, कब से खेलते हैं बे? अब 6 बजे से खेलत है। जान पता हुए पूछी का है इन्हन का सारे का। पूछा बाबू, देखा अगर पता लग गए तो आज ही लाठी छोड़ के गाड़ी अरे हमार लाठी। चुप सारे ने के चुप। अच्छा, ई बताओ बच्चा लोग, हाँ बाबा। ऐसी कहू गोभी, धनिया या भांटा, कोहरा, लौकी केहू लेके गा हा? हाँ दादा। के रहा बे? झूठ तो ना बोलता, हाँ? झूठ बोलबा तो कांच निकाल ले मार। नहीं दादा, चंपू दादा के बेटवा रहे हैं। चंपू दादा के बेटवा? हाँ। खाते दुई पत्ता गोभी लगे, इतनी धनिया लगे रहे। हाँ। पूछा था कि पूछे ना, कहाँ से लेके कहाँ से लेके आवता, बताए ना बताए ना, चला गए। चला गए हैं। चंपू दादा के गदहरा रहे, पक्का है? हाँ दादा। पक्का है। अगर झूठ निकरा सारे तो बहुत मार मारब। हाँ, हाँ, मारे। और स्कूल उस्कूल ना जाकर राही में खेलत, हाँ? छुट्टी है। का जाई? छुट्टी आ? हाँ। तो रोडे में ना खेले के चाहिए बच्चा, जा किनारे खेला जा, उधर, उधर। रोडे में ना खेले के चाहिए, छते होते खेले। जा, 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 उधर। जा, जा, जा। सब सारे तोहरन जाति भा, अकर ससुर आज आए होता खेते ना, तो अब उनका चंपा का ना, चंपा कली बने दी। चंपा कली ना, हम अनारकली बनोबा, मिले तो आज चंपा कली तू बनोबा क्या? अनारकली ना, बाबा जी के घंटा तू सारे बनोबा। मारे वहीं दो लाठी चलाबे, देखा बड़ा हम बनाउब, हम बनाउब। हम जाती मुंगरा लेके उबा। चला, देखी पहले ओकरे खिया, सारे खिया चली पहले तो बताई। चल, चल। लाल बाबा महाराज, आज तीन रोज से घाम कइ देता, ठंडी के मारा मर जात है महाराज। कौनी तरह घाम ए दादा! अरे घाम तो सारे मंत्र पढ़ता है। जाने कि ना, हे शुद्ध बाबा महाराज। हे, परेशान ए है। भैया, ए, हाँ, हाँ। चिंता, हमें देखा इधरिया, हम इधरिया, सुंदरलाल बाबा उधरिया बाटे, हम तो चिंता ना करा, घाम तो आज खुले। हाँ। पहले ई बतावा, हाँ, हाँ। तोरे सपुत्र कहाँ है? अरे, ई कटौ टहरत बा भैया, हमरे कहे तो आज तो चाप के दो गोभी खाए होबा, धनियो खाए होबे। अरे, तो ओका मना कहे, बहुत दिन माना ना, जाओ, स्वाद ले आई। देखे। बड़ा चरकट है भैया वो। तू से कहे वही हम खरीद के लावत है। कहीं खरीद के ले आओ। दादा, अरे, ओ रहन हमरे लगे आए भैया, का करी हम? भैया, ई बतावा। हाँ। बहुत जल्दी समझ गए हम का कहे जाते हैं तुहें। हाँ। जब बानी यहाँ तो रेले हैं तो बताइए ना उका। तू खाए होबा। अरे खाए तो हमहू का, हम नाहीं खाए। नाहीं, चोरी के धन खाए का होत जानत है? कुछ नाहीं हो। इतना बड़ा बड़ा गड़ियम फोड़ा होत है, का ना जानते हैं? कहे के आई कलयुग लाग बा जमाना, बीड़ी पिया थी जनाना, जनहरी होई गई साबूदाना ये महंगिया। हाँ, कहानी तो तू बहुत मस्त कहा था, एकर हम माने। हाँ। लेकिन अपने सपुत्र के समझा ला, जिन जिन हमरे चंगुल में आए, हाँ। उनका फूल कली, अनारकली, डिस्को चली, सब बने देब। माना तो माना ना, तीन पाँच करबे तो दो लाठी दे दे, ओ, भाग जाबे। मतलब उल्टा दादा, छोड़, ए, बाबू तो, हाँ। बताई चुप साले, लड़े ना आवते, हम आए इनके भवादी या आऊ जाब लाग रहा थे, लेकिन हाँ। गदारा को जा सारा काम खराब हो जाए, लेकिन तू उनका समझा न पाऊ बच्चा। बहुत, बहुत बदमाश बा भैया। तो एक दिन हम इन समझाई नहीं उड़ाई के। बदमाश कहा था? बदमाश ना, ससुर कहा था, मतलब कहा था कि मतलब अनुवादी है, एका कहा था। हाँ, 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 ना? हाँ। एक बात ऐसे है हाँ। कि अगर तू तो मरबे तो जान से मार डउबे। नाही, जान से तो न मारब उनका। तोहार बिटिया बेटवा तो होय ना। नाही, जान से न मारब, लेकिन उनका इतना मारब, जिस दिन मारब, हाँ। कि उनका सरऊ का बकैया, बकैया अइया मेघवन खान जान, याद रखना। बकैया, बकैया, का ला धरे तू सूरज उखड़ जाबे, बताओ, बकैया, बकैया। हाँ। दादा, तू बता दिया, हम चीरब उनका पहले। ना है, जहाँ पहलवानी देखावे, हुआँ ना देखे, वो यहाँ आया पहलवानी देखावे, लेकिन ओका छोड़ के गिदारवा के समझा रहा, गिदारपन करता, देखा, 70 रुपया फूल, आज तीन फूल गोभी उखाड़ के इतने धनिया लेके आए और चाप के दोनों जने बाप पूत खाए। एक बात है, सुना, हाँ। मांगे तो देबे ना तू। तू हमसे एको दाम मांगे, हाँ? अरे का मांगे राज, तू कम बेईमान है, बहुत बेईमान बाबू है का तू। पूरा पोल खोलता है, पूरा पोल खोलता है। अच्छा ठीक है, तू हमसे कबो मांगे अगर न देब तो बताया बेईमान है, ई है, ऊ है। ठीक है, हाँ। अबकी जब लगाउबे तू, हाँ। तब हम आउ मांगे। हाँ। देख के फूल हमका तू देत है। तू आया न पाया तब हमसे कहा, ठीक है ना? का करे जा? लेकिन चोरी कैदा न करे, बाबू, चोरी बाबू। गंदी बात है, उनका समझा ले। नहीं, नहीं, ऐसे है। हाँ। कहा थिन, सुना, कहा थिन मांगे बनिया गुण दे, हाँ। और मार के भेली ले ले। हाँ। हाँ। ठीक है, कहाँ है? बुला देता, थोड़े से मिल ली उनसे। ए लौंडवा, आइया रे। अहाँ घरा के बोलौते हैं। नहीं आवत है, बाबू, ये जमा ली थोड़ के। लंदन उंदन, दुबई उबई ना पहुँच गया है? नहीं, नहीं। लंदन कहाँ जाए, यहाँ हम जमा ली बाबू, तो बताओ। का तू जमउबा? हाँ, जमावा का जमइया? या। बेटा का अपन बला ला, देखा था? हाँ। एकदम धर्म में कष्ट से ना। हाँ। दोबारा ये ना खेते। एक बात यह है। हाँ। बाबू, तू चल रहा है ना? एक सारे हमहू के एरिया सुने देवा ना, तू बुढ़ऊ एक ना हुआ। है। अब एक एक बोलाए देब, जब दोनों मिले आई है तो तोहार उधर ही दिखाए लाग। अरे हाँ। भैया, हाँ। मार ना होती है। हाँ। समझा अरे, ई तो सरवा पागल है। चुप सारे लेके। बड़े छोट से कैसे बोला जाता है? ये जाए दे भी, ये लठिया समझ में ना आए। चल इधर खड़ा हो, चूतिया। कैसे बात कीन जात? कहा तो भवा दिया, हमारे आउब जाब लाग रहा था। सारे आजकल के जोन गरारा पिल्ली पिल्ली भर के हैं, उन्हीं सारे। चला ठीक है, उनका थोड़ा समझा दिया, गोभिया न नोचे, होई जाए दिया तो माल तगड़ा हो जाए। के जर न उखाड़े। असल में ना, उहे गोभिया बेच के फरोरिया में इनके सदिया उहे देखे, यही तो उहे करैया है। अच्छा, अच्छा, चला। अब की ना नोचे, अगली बार से चाहे जितना उठा के ले जाना। उठा ले, चार पाँच बना ले। अब भाई कहा था, जब पछवा के तू पछर गया तब का होए? नहीं, पछरे ना, एक मारा खून पसीना से ओका सींच, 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 सींच बड़ा कइ दे, इतना बड़ा बड़ा उखाड़ ले सरऊ। हमका कौनो विश्वास ना है तोहार भैया। या, इनके लूटे। चला ठीक है। ए, और तू खेते संझा सुबेरे पहुँच जा क्या, ठीक है? ठीक है, अच्छा। चला उनका इहे समझाइ दिया। हाँ, समझाइ कोनो ओर चलबा कि हम सोचन जाई बता दी, तोहरेन खिया रहन, हम जानत रहन उहे सार लइ जे और कोनो ने। चला, ठीक चलते हैं। ठीक है, देख ले, लख ले, देख ले तमाशा। चलबा हमरे ओरिया? नहीं, कहाँ? अरे आवा, चला, चला, घूम आ, चला, घूम आ, आवा। हाँ, चला, घूम आ, चला। चला। लड़कों को मार दिया हम। मारा ना, चला घरे, चुप मार के। चला, आवा, भाग आवा।